बहनों, आप सबको नमस्ते। और सबका हाल है, कैसे हैं आप? ठीक है ना? एक आज शिवरात्रि है, एक कथा सुन ले, कथा सुना दी भाई शिवरात्रि के। एक सास बहू रही भाई, तो ससुइयो जौन रहे भाई, पतोहियो बहुत परेशान करत रहे, बहुत परेशान करत रहे। उनका सूधे रहे न दे। पतोहियो जौन रहे, बहुत शिव जी के भक्ति रहे, बहुत पूजा पाठ करत रहे। वो पूजा पाठ के समय न पावे, हमेशा ई कार्य करा, ऊ काम करा। ससुइयो जौन यहाँ भाई, हमेशा ससुइयो के देखे पतोहियो को करत रहे, हमेशा ई काम करे से हम बोलत रहे। तो फिर भी दूसरे दिन भाई शिवरात्रि परी, पतोहियो भूखी रहे, सब सामान तैयार कइके लइके निकरी पूजा करे। शंकर जी के मंदिर में जाए लागी। कहीं, "कहाँ जाती है?" कहीं, "जाते शिव मंदिर पूजा करे शंकर जी के, आज शिवरात्रि है, सब औरतें जाती हैं, हमहू जाते ही।" कहीं, "शंकर जी के तोका पेट भर देइहैं, तोका अन्न दे देइहैं, तोका धन दे देइहैं, जा पहले खेते में कौआ चिरई लाग हैं, जा पहले उनका हड़ाय आवा।" तो भाई ऐसे कहिन, पतोहियो का कहीं धई के चली गई रोवत, अपन रोवे लागी, दुखी होई के चली गई। गई खेते में, तो शंकर पार्वती बैठा रहे, देखेन उनका, कहेन, "ये औरत बहुत दुखी आवत हैं, बहुत दुखी हैं, रोवती हैं, इनके देखा का है, इनके कौनो भला करा। आज तो शिवरात्रि आटे, रोज चली आवत हैं, हमार दिन आटे, रोवत हैं, तो रोज दुखी अच्छा नहीं लागत, जला देखा इनके काम पूरा कर।" देखेन भाई गए शंकर जी, मनुष्य को भेष धइ के आएन, उनके सामने खड़ा होइ गएन। कहेन, "काहे बहुत दुखी है, काहे रोवत है?" कहीं, "कुछ नहीं।" कहीं, "नहीं बतावा।" कहीं, "का बताई, आज शिवरात्रि आटे, जात रहे पूजा पाठ करे, जल चढ़ावे, हमरे सास जौन है हमको बोले बरबराए लाई, कहीं जा खेते में चिरई कौआ लागा, जा पहले खेते में हड़ाय आवा, का शिव शंकर जी तोका धन दे देइहैं, तोका कुछ देने दें, जा पहले अपन काम देखा।" इतना कह के चली आई, इतना देख चली आई, हाँ के कौआ चिरई। कहेन, "ऐसा करा, तोका एक थाली में सजाए के भाई देहेन शंकर जी उनका थाली भर के, कहेन जा तू पूजा पाठ करब, तहाय रखवारी करब खेत के।" धइ देहेन भाई, चली आई खुश होके अपन आई, गई शिव जी के पूजा पाठ करे तो आई, ससुर फिर बोली, कहीं, "तू भाग चली आओ, खेते में के है?" कहीं, "खेते में का बताई शंकर जी, यहाँ है, वो आए न एक आदमी, बोले न, कहीं जा खेते के हम रखवारी करब, जा पूजा पाठ कर तू।" हम चली आई पूजा पाठ करे, वो हमारे रखवारी करता है। कहेन ऐसे भाई दौड़ी दौड़ी उनके जो न माना बूढ़ा, दौड़ी दौड़ी गई खेते में। गई खेते में तो उनके चिरई कौआ न हीरा मोती जगमगात रहे खेते में, सारा सारा हीरा मोती जगमगात रहे, भागत चली आई। कहीं, "का कोई किया, का कोई किया, खेते में ऐसे ऐसे हाल है?" तो कहीं, "का बताई।" गए हुआँ तो एक जने रहेन आदमी, जेन देखेन तो हमका देखेन, आएन हमसे पूछेलेन, "का बा, तो कहाँ आया है?" रोवे लागे, अपन सारी परेशानी बताए उनसे, कैसे ऐसे हाल ही आए, हमका भेज दिए, जल चढ़ावे के नहीं पाए आए। उनसे सारी बताई, कहेन, "जा हम तोहार खेत का रखवारी करब।" तो हम अपन चली आए, पूजा पाठ करे लागे। तो बूढ़ा का कही, कहीं हमहू जाते यही तरह मांगे। बूढ़ा दौड़े दौड़े गई भाई, तो शंकर पार्वती बैठा बात करत रहा, आपस में बैठा रहे। कहे, "बूढ़ा होती हैं, हम देखा का करे आवती हैं, इनके कौन काम है?" तो गए भाई, गए देखे तो कहे मनुष्य को भेष दे के फिर उनके आगे खड़ा होइ गए। कहेन, "कहाँ?" कहीं, "खेत का रखवारी करे आई, चिरई कौआ लागत हैं, खेत में रखवारी करे आए ही।" कहेन, "ऐसा करे, जा खेत के रखवारी हम करब, तू जा अपने घरे, हम खेत रखाउब।" कहीं, "कैसे रखउबे?" कहीं, "हम खेत रखाउब।" कहीं, "फिर कुछ दे।" तो कहीं, "काव दे?" कहीं, "तू कहीं कुछ दे तब तो जाई।" तो कहीं, "काव देबे, तू चल पहले घरे तो देई।" तो भाई बूढ़ा घरे आई, जैसे घरे पहुँची, उनके ऐसे कोढ़ होई के चुए कटे लागी भाई, उनके चेहरे बदल गए, पता नहीं कैसे होए लागी। पतोहियो देखी, कहीं, "का होई गए, कैसे होई गए, कैसे नहीं?" कहीं, "गए खेते में, तू तो इस तरह बताओ, हम गए ऐसे, दो आदमी मिलेन ऐसे, दो जने मियाँ बीबी रहेन, बतावे लागेन, कहा तहाँ का भा।" उनसे सारी बात बताए, तो कहेन, "जा हम खेते के रखवारी करब, कहीं कुछ देत जाई।" कहेन, "काव दे, तो चला घरे पहुँचत देई।" घरे आए, हमरे ऊपर पता नहीं का हमरे शरीर में होई गया, अब का होई गया, अब का करी, अब तो बहुत दुखी, का करी? तो कहीं, "का करी?" तो कहीं ससुई पतोहियो का हाथ जोड़ के भाई खड़ी होइ गई। शिव जी का मनावत है, का शिव जी भगवान कैसे कह दे, इनका ठीक करा, नहीं परेशानी आई जाए, घर में का होए, बहुत दुखी होए, हमार घर कैसे चले, हमें सास पतोह वही, इनका ठीक करा शंकर भगवान, इनका ठीक करा, पूजा पाठ करब तोहार, सब कुछ करब, सेवा करब, इनका ठीक करा। तो भाई इतना इतना जो हम मानता बोले, हाथ जोड़े लागी, जोरत जोरत उनके धीरे धीरे उनके ऊपर के कोढ़ सब हटे लाग, उनके पाप सब दूर होइ गए। फिर भाई तितनी देरी में गई सास पतोह भाई शंकर जी के गई, जल चढ़ाई, पूजा पाठ करी। शंकर जी जैसे उनका देहे ना, वैसे बूढ़ा ठीक भई, लेकिन जैसे अपन करनी करी, वैसे करनी अपन भोगी बूढ़ा। अस पतोहियो जौन करनी करे रही, ओकर भोगी, जौन अपन करनी करे रही, वो तो भक्त रही। अब बूढ़ा के अंदर छल कपट रहा, तो ऐसे पाई। पतोहियो रही बहुत भक्त भगवान शंकर जी के, तो उनका धन देहेन, उनका ई करम देहेन। शंकर भगवान की जय। लो, अगले वीडियो में कल फिर मिलब।